कौन भैया? ऐसे भाग के जात रहे, हम पेड़ों पर देखत रहे कि हाली हाली भागत जात रहे। लागत उहे उल्लू ना, सही बताओ। सही बताओ तुम। हाँ। कौन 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 भैया, के के गए ने? ऐसे गए, ऐसे निकल गए, चप्पू मार रही यार, जुगाड़। भैया चल, भैया चल। ये सारे गिर बाहर आए पड़त हैं। चल भैया, जा चल। सारे। को भैया? हाँ भैया। इतना दिन होइ गया यार, चल गया यार, इसके जंगल उंगल और इसके रखा लिया जाए, जानता ना, जानता ना, नौकरी मार से टूट गया यार, का कही जाए यार। का कही जाए, तब चली देखी आ जाए। और क्या यार, जानता है, नौकरी बहुत चीज बड़ी होत है भाई। चली देखी सारी कौन लकड़ी उकड़ी काटत हुई, टेंगारी छोड़ के बेच के कुछ दारू वारू पी। सही कहता है यार, ये जानता है, लग्गी उग्गी लेके आवत, लग्गी उग्गी, तूरे मजा आवत को। हाँ, तूर के लइया घरे धइ दीन हुए। ये सांझ छोटका छोटका लड़कियों के साथ पेड़ों चढ़ चढ़ डाइए तूर जैसे यार। मछली पकड़ सारे लड़कियां को हाँ, आओ चलिए, आओ चलिए। जानता है? लेकिन यार एक बात हम ना समझत है। कौन कन चल जाए, तीन रास्ता में ना? तीन रास्ता बा। तू न्यूरो मारीपुर करने चल जाए। न्यूरो मारीपुर करने ना, ऐसे हाला, ऐसे, ऐसे फिर ऐसे, ऐसे मुड़ जाए। तू तो न्यूरो मारी वाला रास्ता है। हाँ, उहे बताओ, जैसे, जैसे चलबा, तैसे मुड़ गया बा ना, जाओ कोई जंगलवा में। अच्छा। जानता है, ऐसे, ऐसे नुहुरत, नुहुरत, ऐसे, ऐसे चल गया है। गुर्बत कौनो मार ले। क्या राजू, ऐसे यार मार लेंगे। ऐसे गुर्बत का करबा? ये यार तू बताओ ता, बड़ी यार दिक्कत पड़ जाते हैं हम यार। न्यूरो मारी के नहीं, चड्ढी मारी पर चल जाए। चड्ढी मारी के जावत है जैसे ना, ता चड्ढियो निकाल लेंगे। तू तो यार चड्ढियो उड्ढियो के यार बात करता, चड्ढिए कहीं नुहुरत नुहुरत, चड्ढी उड्ढी निकाल के बेच देते सारे। वाह, अच्छा यार, एकदम पागल है। जा राजू यार, बेच देते हैं भैया। तो आप भैया कौन रास्ता कन चले? तू यार विश्वास ना मानता, एकदम हम करे रखावे नहीं जंगल में, उन्हें हम बैठे रहे, सोई के माँ चड्ढी। अरे सारे, एकदम पागल है। चला जानता, न्यूरो मारी कन चल जाए, आराम से खाना मिल रही, मार लीन हो। चला, चल जाए, चला, चला। चला फिर। न्यूरो मारी कन चल जाए वहीं। काम हो गया, चला। चला यार, चल जाए, चल ना। चला। जानता हो भैया? हाँ भैया। हम एक ही जाबे, तू एक ही जाया। बस, अरे सुपरा उगरा पियल गई। अरे यार, माल उल मिले, हम फोन लगाब तो का ना? नाहीं भाई, जाने तार फोन उन ना लगाओगे। अरे यार, मिले तो यार, तारो काम हो जाए, हमारा काम हो जाए यार। चला, पैसा ते चल जाए, चड्ढी मारी तू। चला तो भाई, तारे का हमान, चला। चला, अब धीरे धीरे चल रहा आराम से। लेकिन यार, तोहार यार भरोसा ना लागत। हाँ तो भैया। हाँ भाई, बता। बोल, मिलने से अपने सब काम हो जाए। पहले हमार काम हो जाए, तब तोहार काम होई। पहले हमार काम हो जाए। जा राजू, तू कहीं न पाइबे, जौन काम है। चला, पहले हम, तब तू। यार, माना करा यार, जौन पैसे लेके रहे, हमार पहले काम करवा, तब तो अपन काम बांध तोहर तार करवा दिए। धोखा जाने सारे तू धोखा कर। कौन हम धोखा करते हैं? अरे सारे झूठ बोल, बस चला उसी मर गया। लकड़ी तू। माले ओले के बीच में छोड़ा, पहले जौन आया ओका करे, चला ओका कह जाए। हाँ, चला। चला जल्दी जल्दी चल जा। ना बांध पता लग नौकरी छूट गया ना। नौकरी ना छूटी। छूटे कैसे ना छूटे? अरे चला पहले काम। आवा जल्दी चल जा। चला भाई, चली जल्दी से। तेरे भाई ले गया। कहाँ भाई के? भाई ले। जा यार, कहाँ तू देखा था पेड़ हिले? अरे क्या ये हिले क्या? कौनो तो लागत नहीं, खेलत ना है का? लागत है डीजे चालू है। हैं? चल जा। लागत तो बा भाई। चल, चल, जाओ नीचे, चल, चल, देख रुक, जाए। चल, तही रुक। आस लीला चालू, पहले देख लिया खूब बढ़िया। ए यार। आओ भाई, ये किस पेड़वा है? चल, चल, चल। ना भाई, जानता है भाई। पता है भाई, यार, शिकार जानता है। अरे भाई, अरे भाई, ये इतना तेज हीरा पेड़वा कैसे, इतना समझे में लागत तो आस लीला चालू है। हमहू के लागत रासलीला चालू बा ए भाई। हाँ, लिया, लिया। घटना बा भाई, बहुत। ऊपर हाथ सही देखा दुकान लगाई के। ये सब निकला, निकला। ये देख सारी। का हो भाई ये? का में करत रहा? दूसरा के आ भाई ये? हमारे से भाई जंगल रखावे वाले मनई है, नौकरी पाए। हम भाई जंगल में रखावत रहे। भाई ये? को भाई ये? का भाई ये? कहाँ के लड़की ये रही? के लड़की यार? अरे देखात ना यार, छान कर आए, आवत रहा ऊपर करिए। सारे नहन जानू बहन का। का भाई, का करता है भुसुर भुसुर? भैया, लड़की ना रही यार। अरे भाई, तब मुँह का इतना तेज हिलत रहा फिर? घर है यार, थोड़ा काम रहा यार भैया। तू सही के यहाँ? कौनी टाइम गई लड़की? कहाँ गई, बताइए? हम्मे लागत भैया, ओकर भेज देन घर कोरी, अपनो यहाँ चला आए। लागत तो बा। भाई यार, कौनो लड़की ना जा, देख ले चाहे। तब का भाई, चड्डियो पर करत का बत रहा है इसे? अरे यार भैया, जानता ही यार, असल में जानता है, कोल्ला करे गए रहे। कोल्ला ना है, तू करा, जानते तार जौन गुण बात है। कुछ माटी उटी ले आ गया। का भाई ये? कतौ ओलरा ओलरा का? ओलरा जरूर रहे यार भाई। लागत बा। हम्मे लागत है। हमो से भाई बताए कहाँ बा? भैया सही सही बताओ तो का एक लड़की रही, वो ऐसे पिछवारे कहीं निकली। भाई बताए हमो सब काम हो जाए यार। यार के जा, अगर पकड़े को जा पकड़ ला। कौन हो रे भाई? नहीं और। यही से इतना जल्दी भाग गए भाई? छुटकू, काव कइ जाए अपने सब? चलिए पकड़ ले। तब जा भाई, ये जा तू घरे, हमसे जाते पकड़ ले। छेड़ चरावत आ तू सही का? नाहीं भाई, मार सके मतलब जंगल में सब रखावे या यही ने। ठीक भाई, जा तू से अपन जंगल रखावा, हम जाता ही ने। लेकिन भाई झूठ तो ना बोलता है ना, सही है ने? ना यार, झूठ ना बोलता ही। वही ओरी भाग के गई ने? हाँ, जा, हे लिए पाई जाता है। तब चला भाई, हम सब जाते हैं ने। चल छोटू, चलिए अपन। सरवा लागत बुझावत उझावत रहा, चला, चला। जा सारे, तू से जौन हम करे आए रहे, ओकर जान ही नहीं पाया, जा। हाँ? जा, जा। अरे ये सरवा यार, जौने जगह बताए दिन में सरवा चढ़ाई में एकदम हालत खराब कर दिए तू। लेकिन यार, कौने जगह बताए रहन यार, देखात नाहीं। हाँ, जंगलवा कुछ हो। चलो वहीं। यार, देखा चल कहिया नहीं खत्म हुई है। रुक, रुक, रुक। हाँ? ए भाई, ये हाउ की आयो? पता नहीं की। तू तो सार पेड़वा ढाइए। अरे यार, हम खुदे यहाँ ना रहे यार, पेड़वा है यार, देख के हम तो दूसर के बैठे अरे खुदे यार, मजा। चला, आओ, चलिए उधर ही को देख जाए, आवा। चला। चला, का तो जंगल दिखाइए ना, मालिक चक्कर में पड़बो, मालिक चक्कर में पड़ रहा, तो नौकरी छोकरी छूट गया। सही कहता है भाई, एका कुल चक्कर छोड़ दे, चला अपन सब नौकरी देख जाए। चला, अरे यार, ये देखा था पूरे ध्यान में गंदा। सही कहता है यार, ये कुल लकड़िए सही बाटे, कुल तो दिखात ना है इनके, चला आगो देख जाए तो। साल में यार भाई आए, देखा था एकदम पेड़ से गिर जाए। सही यार, एक साल हो गयो है ना, मैं सबके आज। हाँ, एक साल भवा ही। चला देख जाए भाई। अरे देखता है, तो कुलुसिया लग जाएंगे, जाओ। ना, थोड़ा सा सही यार। आओ, पास जाए चल। का हुआ देखता है, इतनी चालाकी। अब ओकरे चक्कर में नहीं पड़ा। ना नौकरी हाथे छूट गया ना, दिक्कत हो गया है। हाउ कमन है ये? के भैया? हाउ? तोका 10 दाएं बताए, ओका कुल दिन देखावा, पहले चला ना हाथे में से नौकरी जहाँ अगर छूटी तब तुम बताऊ हम। हाउ, पहले सुन, हाउ कौन पेड़वा चढ़ा है? कहाँ भैया? हाँ, दिखवा, वाह, वाह। अरे यार भैया। ये भैया, वो तो पेड़वा पर आराम आराम चढ़े। चला भैया, वो तो पेड़ देखा, चल भाई, ये पेड़ पे। चले, पहले उतार के सारे कहियो पत्ता मारे। अरे, वो तो चढ़ा चला जाता। ये देखा सरवा, ये पे लकड़ी तूर रे, एक मिनट सार। का है भैया? ए, ए भैया, ए भैया, भोसड़ी की, नीचे उतरा। ई सरवा सुनता ना, ना आधा आना रहा क्या हमें लागत। ए भैया, भोसड़ी की, निचवा उतरबा। ए भैया, ए। ए भैया, ए भैया। ई सरवा लागत हिलावत उलावत का बे? ए भैया, उतरा यार, ना हमार से नौकरी चार लग जाबा का यार भैया? ये हमार सब नौकरी जा, तू लकड़ी चुरता है। ए भैया, ए। अरे सरवा, ई तो सरवा गुटखा खात रहा है यार। का भैया? सब कुछ उल्टे समझ। अरे भैया, मत कुछ ना, मतलब, सोचे मतलब दूसर कुछ करता है। गुटखा खात रहा का भैया? हाँ। अरे यार, अच्छा, के काहे लकड़ी तूरे भैया? ए, हमार जंगल बा, पड़ोसी में बाटे। अरे भैया, हमार सब रखावे वाले नया भर्ती भए। कहिए? अरे, एक साल अबे होत बा। हम तो कस देखबे न कीन तब। ये यार चिन्हत ना है। लागत बकचोद है। हमहू के लागत आधा बकचोदे ही हैं। मारी मन खाते एक डंडा का। नीचे उतारत तब इनका समझा जाए। ए भाई, ये नीचे पहले उतरा। ए भाई, ये। ए भाई, ये बहुत उतरा नीचे। ए भाई, बहुत सड़क नीचे उतरा। उतरा। नीचे। नीचे उतरा, नीचे उतरा। गरियावत आ, उतरत है यार। ना, नीचे उतरा, मार सको नौकरी जानता, हाथ में चल जात, कैसे हमारे सब पाओ। आराम से उतरा, आराम से उतरा, खड़ा हो यहाँ। अरे ए भाई, कैसे गिरा था? उठा, उठा, पहले उठा। का भाई? कहा थे के कहे से पे लकड़ी तूरे तो? लकड़ी ना टूट रहे भाई, हम तो भाई देखत रहे। अरे भाई, ये इतना मोट मोट टूरता है, हमारे सबके नौकरी चली जाए। लकड़ी ना टूट रहे, तो आज आराम से अब तोड़े हम। अब एक जने रहे चूतिए वहीं बने गए हैं, माल चक्कर में, हमारे सब खोए हरवान है। तू तो चक्कर में ना आ रहा भैया। वह महू भाई, भाई देखत रहे, कतो जुगाड़ लागे, लेकिन मिले ना है। लकड़ी उकड़ी ना, तो सरवा बहाना हमहू रहा है। सबसे ज्यादा एकरे सारे दिमाग बा। यार, दिमाग को कमजोर है यार। हाँ, हमहू के लागत भाई। वो लिया का एकदम तो यार भाई, एक सारे में मारे लगे, हमसे सबसे बड़ा है ना, मतलब छोट छोट है। तुझे भाई जंगल रखा वाला ना, हमें लागत तू ही ताड़त हम। ना है भैया, हम सब जंगल रखा थे। ताड़त हा तुझे, हम तो बैठे रहे, पुलिस बलाए बलाए कह दिए, देखत रहे कि भाग के जात रही। ना यार भैया, माथे कोई घर, मतलब, दो दो कमरा मिली बा, देखा चाबी बिल्कुल ही नहीं है भैया। एक मिली भाग के जात रहे। कौन कौन भैया? ऐसे भाग के जात रहे, फिर ओकर देखत रहे कि हाली हाली भागत जात रहे। लागत उहे उल्लू ना, सही बतावत है। सही बताओ। हाँ। कौन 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 भैया, के के गए हैं? ऐसे गए, ऐसे निकल गए। अब हम उतार दिया था, यहाँ लगा हम रपटून पाओ। को भैया ही कहीं गए हैं? बहुत चप्पू मार रही है, जुगाड़ भैया, चल भैया, चल। जुगाड़ आए पड़ा। चल भैया, जा चल। सारे। तूरत रहे लकड़ी सारे, जा हम बहानन क्या है, तुके भागा सारे, अपन बोझ बांध के ले जाए, कहीं घरे तूरे। अपन बोझ बांधा तलब की।